जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो भैया, हमार देखे वाले जौन दर्शक हैं, देवी देवता के तुल्य मा अवधी समाचार आपके आ गया है सबसे चर्चित। सुल्तानपुर और आसपास के इलाकन में आज कई बड़े मुद्दा पर चर्चा बनी है। कतौ प्रशासनिक बदलाव भा है, तो कतौ आंदोलन और प्रदर्शन देखे के मिला है, तो कतौ दुखद घटना लोगन का मन भारी कइ दिहिस। चांदा प्रकरण से राजनीति गरम बा। जौन चांदा प्रकरण है और एकरी बाद भैया ग्राम रोजगार सेवक जौन गांव में है और दस्तावेज लेखक सड़क पर उतर के अपनी मांग मांगत हैं। ए बीच नगर कोतवाली में एक नया जिम्मा तय भा, जिम्मेदारी दीन गे बा। और एकरी बाद स्वतंत्रता संग्राम सेनानी बाबा रामलाल मिश्र के पुण्यतिथि कार्यक्रम के तैयारी चर्चा में बा। अब देखें, आज लगभग 8 से 10 खबर सुल्तानपुर जनपद के टॉप खबर आहे, ओका हम बताई दी, सुने के तैयार हो जाए। पहले संक्षिप्त, फिर विस्तार। तो संक्षिप्त में खबर सुन लें। कुड़वार में मायके आई विवाहिता के संदिग्ध में कुछ मामला भा है, पुलिस जांच जुट गया है। एकरी बाद पुलिस जौन बा बताए बा कि 26 वर्षीय महिला द्वारा आपन जौन कुछ रहा है अपने मन से कीन गया, बात सामने आए बा। जौन जांच होत बा, पड़ताल होत बा, सब कुछ होए और दूध को दूध, पानी के पानी होए। उप निबंधन कार्यालय में ई पंजीकरण व्यवस्था के विरोध में दस्तावेज लेखन का बहिष्कार भा है। और चांदा प्रकरण में कांग्रेस कार्यकर्ता एसपी मिल के न्याय की मांग के हैं। ग्राम रोजगार सेवक एकता संघर्ष समिति द्वारा डीएम कार्यालय में प्रदर्शन भा। निरीक्षक सुरेश नारायण मिश्रा बने सुल्तानपुर नगर के नगर कोतवाल। एक बाद बाबा रामलाल मिश्र के 70वीं, मतलब 70वीं पुण्यतिथि पर जिला पंचायत सभागार में संगोष्ठी का आयोजन। एक बाद पुलिस प्रशासन और सामाजिक मुद्दन के लइके जनपद में दिन भर हलचल बनी रही। आई जाए विस्तार से हम बतावे चल रही। तो विस्तार से खबर है, कुड़वार में विवाहिता का मामला है भैया। तो गांव धरावा का मामला है, मायके आई रही विवाहिता, संदिग्ध परिस्थिति का मामला रहा। घटना की सूचना में पुलिस मौके पहुंच गए। अब एकरी बाद जौन बा पुलिस हर पहलू की जांच करे के बात कहत बाटे। एकरी बाद भैया देर क्षेत्र अधिकारी जौन सीओ होत हे सौरभ सावंत खुद मौके पहुंच के जांच के हैं। पुलिस एकदम एक्टिव बा। दूसरी खबर है, ई पंजीकरण व्यवस्था का विरोध तेज हो गया है। सुल्तानपुर उप निबंधन कार्यालय में लागू नई ई पंजीकरण व्यवस्था का विरोध तेज हो गया है। दस्तावेज लेखकन सोमवार का कार्य बहिष्कार के हैं। लेखकन का कहना हुआ है कि नई व्यवस्था में तकनीकी दिक्कत बहुत है, जौन आम जनता का लइके और लेखक का लइके दोनों खातिर ही परेशानी बढ़ गया है। चांदा प्रकरण भैया गरमाई गया है। चांदा में एक ठे युवक का जौन है नारेबाजी वाला मामला रहा है, तो राजनीतिक रंग पकड़ ले बा। कांग्रेस नेता फिरोज अहमद युवक के लइके सीधे एसपी ऑफिस पहुंच गए, पुलिस अधीक्षक कार्यालय पहुंच गए, हुआं न्याय की मांग के हैं। एसपी चारू निगम कही कि निष्पक्ष जांच होए और निष्पक्ष कार्रवाई होए, भरोसा देते हैं। एकरी बाद ग्राम रोजगार सेवकन के जौन प्रदर्शन भा, ग्राम रोजगार सेवकन के एकता संघर्ष समिति बैनर तले डीएम कार्यालय के सामने जोरदार प्रदर्शन भा। महिला कार्यकर्तियन का साथ एकरी बाद मुख्यमंत्री द्वारा आश्वासन लागू करे बाद मांग उठी है। बाद में अतिरिक्त मजिस्ट्रेट शिव प्रसाद यादव ज्ञापन सौंपे हैं। कुछ मांग रही है, मांग लइके ओका बताएं, बताए के बाद आगे का ज्ञापन सौंप के आगे कार्रवाई भय। सुरेश नारायण मिश्रा बने नगर कोतवाल। पुलिस विभाग में बड़ा बदलाव कर निरीक्षक सुरेश नारायण मिश्रा के सुल्तानपुर नगर कोतवाल बनाए दीन गया है। मीडिया सेल द्वारा पुष्टि भय। पुलिस महकमा में चर्चा तेज होइ गए। माना जात बा कानून व्यवस्था मजबूत करे खातिर जिम्मेदारी दीन गई बा, चूंकि तुरंते आए, तुरंते उनका चार्ज दे उठा। बाबा रामलाल मिश्र के पुण्यतिथि आज है। अवध किसान आंदोलन के प्रेरणा और स्वतंत्रता संग्राम सेनानी रामलाल मिश्र की 70वीं पुण्यतिथि 16 जून का है भैया। तो 16 जून का है, आज ना, 16 जून का है। तो जिला पंचायत सभागार में मनाए जाए। कार्यक्रम में संगोष्ठी आयोजित होई, जेमे स्वतंत्रता आंदोलन में बाबा के योगदान पर चर्चा होई। जनपद में दिन भर हलचल बनी रही। का का हलचल रहा है? सुल्तानपुर जनपद में प्रशासनिक बदलाव, आंदोलन, राजनीतिक मुलाकात और सामाजिक कार्यक्रम के चलत दिन भर हलचल बनी रही। कई मुद्दन पर जनता और प्रशासन दोनों का नजर टिकी रही। तो ये तो सुल्तानपुर जनपद की खबर रही है। आज हम सीधे अयोध्या मंडल के प्रतापगढ़, अमेठी, अम्बेडकर नगर, जौनपुर, तो पूरा अवध क्षेत्र आज राजनीतिक हलचल, धार्मिक आस्था, अपराध, किसानन के समस्या और प्रशासनिक कार्रवाई के खबरन से गरम रहा। अयोध्या से लइके अमेठी, जौनपुर, अम्बेडकर नगर, प्रतापगढ़, कि जिला का अलग अलग मुद्दा चर्चा में रहा। कतौ राम मंदिर दान प्रकरण चर्चा में रहा, तो कतौ पुलिस मुठभेड़ में चर्चा रहा, साइबर अपराध में कार्रवाई सुर्खियन बनी रही। किसान, व्यापारी और आशा बहू भी अपनी मांगन के लइके तेज होइ गई और सड़क पर उतर गई। अब सुने आज के 15 जून 2026 के बड़ी अवधी खबर का संक्षिप्त और विस्तार से बतावे चलते। विस्तार पहले संक्षिप्त है। अयोध्या में राम मंदिर दान प्रकरण सुप्रीम कोर्ट पहुंच गया। दूसरा, रामलला सरकार के दिव्य श्वेत केसरिया श्रृंगार भक्तन का आकर्षक बना बा। तीसरा, अमेठी में पुलिस मुठभेड़ में 25,000 के इनामी बदमाश गिरफ्तार भा है। जौनपुर में साइबर ठगी गिरोह का सरगना पकड़ा गा है। अब पांचवीं, प्रतापगढ़ में व्यापारी हत्याकांड का विरोध में बाजार आंशिक बंद रहा बा। एक बाद अम्बेडकर नगर में तारकोल की कमी से अब सीसी रोड बनावे की तैयारी बा। तारकोल की कमी होए के बाद अब सीसी रोड, सीसी सिस्टम वाला रोड बनावे की तैयारी चालू भय बा। अमेठी में बिजली लाइन ठीक कर संविदा कर्मी के हादसा होइ गया है। जौनपुर में स्वास्थ्य मेला का शुभारंभ भव्य तरीके से होए वाला बा। प्रतापगढ़ में धान रोपाई शुरू, उमस से किसान परेशान है। एक बाद 10वीं खबर है, आशा बहुएं आपन सामाजिक संगठन के साथे आंदोलन दिन भर चला है। एक बाद भैया विस्तार से खबर सुने कि राम मंदिर दान प्रकरण सुप्रीम कोर्ट पहुंच गया, सुप्रीम कोर्ट पहुंच गया है। अयोध्या में राम मंदिर के चढ़ावा और दान राशि कथित गड़बड़ी का मामला अब सुप्रीम कोर्ट तक पहुंच गया है। मुख्य न्यायाधीश के पत्र भेज के निष्पक्ष जांच के मांग उठी है। मामला पूरे प्रदेश में चर्चा के विषय बना है। रामलला सरकार के दिव्य श्रृंगार ज्येष्ठ माह के सोमवार का अवसर पर अयोध्या धाम में प्रभु श्री राम लला के विशेष श्वेत केसरिया श्रृंगार भा। हजारों श्रद्धालु दर्शन खातिर मंदिर पहुंचे। फूलन और विशेष वसन से सजल जौन पूरा सजा रहा है, रामलला सरकार के रूप भक्तन के मन मोह लिहिस। अमेठी में इनामी बदमाश गिरफ्तार भा है। संग्रामपुर थाना क्षेत्र में पुलिस और बदमाशन के बीच मुठभेड़ भय है। 25,000 के इनामी हिस्ट्री शीटर सनी पांडे गिरफ्तार भा। पुलिस कार्रवाई में बदमाश के पैर में गोली लगी, बात सामने आवत बा। साइबर ठगी गिरोह का सरगना दबोचा गा है। जौनपुर खबर है, जौनपुर साइबर क्राइम सेल के बड़ी सफलता हाथ में लिया है। फर्जी लोन और निवेश योजना से ठगी करे वाला गिरोह का मुख्य आरोपी शुभम सिंह गिरफ्तार कर लिया गया है। आरोपी के पास लाखन रुपया और कई एटीएम कार्ड बरामद भा है। व्यापारी हत्याकांड पर बाजार बंद होइ गया। प्रतापगढ़ के कुंडा क्षेत्र में व्यापारी मन्नेलाल साहू वाला मामला एकदम भैया तेज भा है। व्यापार मंडल का आह्वान पर कई बाजार आंशिक रूप से बंद है। व्यापारी लोग दोषियन की जल्द कार्रवाई करे की मांग करता है। एक बाद एक खबर और रहा भैया, अब डामर से न बने, अब सीसी रोड बने। अब सीसी रोड से अम्बेडकर नगर में तारकोल कमी होइ गई बा, सड़क निर्माण प्रभावित होइ गया है। मिडिल ईस्ट तनाव के असर अब सड़क निर्माण में देखे मिलत बा, चूंकि तारकोल नहीं बन पावत बा। प्रशासन अब डामर के बजाय सीसी रोड बनावे के तैयारी करत बा। संविदा कर्मी के हंगामा के बाद जौन भा है, ई मामला विद्युत विभाग के है। विद्युत विभाग अचानक सप्लाई चालू भय है, उ प्रकरण आई गया है। पूरा परिजन परेशान रहे हैं। ग्रामीण बिजली विभाग की लापरवाही का आरोप लगा है और प्रदर्शन होइ गया है। एकरी बाद जौनपुर में स्वास्थ्य मेला का शुभारंभ भा है। उमाशंकर सिंह राजकीय मेडिकल कॉलेज जौनपुर में विशाल स्वास्थ्य मेले का शुभारंभ भा है। मंत्री गिरीश यादव उद्घाटन करत रहे हैं। गरीब मरीजन का, जौन मरीजन है, उनका मुफ्त जांच और इलाज के लाभ मिले, ऐसा कहा जात बा। भैया, प्रतापगढ़ में धान रोपाई शुरू भय बा, लेकिन उमस बढ़ गया है। प्रतापगढ़ और आसपास के इलाकन में किसान धान रोपाई में जुट गया है, लेकिन भीषण गर्मी और उमस के खेतन में काम करे में बहुत दिक्कत बढ़ गया बा। तो किसान अब मानसून के इंतजार करत हैं, लेकिन देखा, मानसून तो अपने समय पे आए। एकरी बाद अम्बेडकर नगर में आशा बहू और के साथे जौन पूरा संगठन रहा, प्रदर्शन कीस। अम्बेडकर नगर में आशा बहू राज्य कर्मचारी दर्जा और निश्चित मानदेय के मांग करके मुख्यमंत्री के नाम ज्ञापन भेज के मांग करत हैं, गुहार लगाए हैं कि उनके मांग जौन बा उ मांगी जाए। तो भैया, अबहीं तक आप अयोध्या मंडल के पूरी खबर सुनत रहे हैं। अब हम आपके लखनऊ और देश के जौन टॉप खबरी हैं, ओका बतावे चलते ही कि आज का रहा। आज सोमवार के दिन राजधानी लखनऊ से लेके पूरा देश राजनीतिक हलचल, मौसम, सुरक्षा, विकास और अंतर्राष्ट्रीय घटकन के चलत चर्चा में बना रहा। लखनऊ में जहां जेवर एयरपोर्ट का पहली उड़ान इतिहास बनी, वहीं ट्रेन पलटावे के साजिश और बिजली संकट भी बड़ा मुद्दा बना रहा। देश भर मा अमेरिका ईरान समझौता, शेयर बाजार के तेजी और प्रधानमंत्री मोदी के विदेश यात्रा सुर्खियन मा छावा रहा। तो अब सुनी राजधानी लखनऊ और देश के आज के बड़ी अवधी खबर के संक्षिप्त और विस्तार से हाल। तो बुलेटिन आपके सामने है अवधी समाचार के। पहले संक्षिप्त बताउब, लखनऊ के प्रमुख खबर कि जेवर एयरपोर्ट खातिर लखनऊ से पहली कमर्शियल उड़ान रवाना भय। दूसरा, विजन लखनऊ 2051 मास्टर प्लान शासन का सौंप गया। तीसरा, पंजाब मेल पलटावे की साजिश मा अब एटीएस और आईबी जुट गया है। चौथी, बिजली कटौती मा राजाजीपुरम सब स्टेशन मा हंगामा भा। पांचवीं खबर है, डग्गा मार वाहन पर परिवहन विभाग का बड़ा अभियान है। छठवीं खबर है, एनएसयूआई कार्यकर्ता और पुलिस मा झड़प भय है। और सतवीं है, मौसम विभाग द्वारा तेज आंधी तूफान का अलर्ट जारी भा है। आठवीं खबर मा नगर निगम जल भराव वाले इलाकन का निरीक्षण करत नजर आवत बा। और नौवीं खबर, केजीएमयू मा डायरिया और डिहाइड्रेशन मरीज बढ़ गया हैं। 10वीं खबर मा पॉलिटेक्निक परीक्षा कार्यक्रम घोषित हो गया है। और जौन देश के प्रमुख खबर है, संक्षिप्त में बताई दी, अमेरिका ईरान शांति समझौता दुनिया भर मा चर्चा के विषय बना है। शेयर बाजार मा भारी तेजी देखे के मिली है। कच्चे तेल के दाम घटे से राहत के उम्मीद है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी स्लोवाकिया पहुंच गया हैं और दिल्ली मा तेज आंधी से जनजीवन प्रभावित भा है। राम मंदिर दान प्रकरण मा एसआईटी जांच शुरू हो गया है। बिहार मा एमएसएमई टेक्नोलॉजी सेंटर का भूमि पूजन भा है आज। आरजी कर अस्पताल मामला मा सीबीआई कार्रवाई तेज होइ गई बा। कतर जौन बा अमेरिका ईरान समझौते के स्वागत केहे बा और एकरी बाद जौन बा नीरज चोपड़ा के वापसी की तारीख घोषित होइ गई बा। तो विस्तार से अधिक भैया सुने, पहले लखनऊ के फिर देश के बताउब। उत्तर प्रदेश खातिर आज ऐतिहासिक दिन रहा। लखनऊ अमौसी एयरपोर्ट से इंडिगो की पहली फ्लाइट 142 यात्रियन के लइके नोएडा जेवर एयरपोर्ट पर पहुंची। लोगन मा नई हवाई सेवा के देख के बड़ा उत्साह दिखाई पड़ा। और विजन लखनऊ 2051 तैयार बा। लखनऊ विकास प्राधिकरण 44,000 करोड़ रुपया लागत वाला मास्टर प्लान शासन का सौंप देहे बा। यह योजना मा बाराबंकी, रायबरेली और उन्नाव को जोड़े के स्टेट कैपिटल रीजन बनावे की तैयारी है। एकरी बाद भैया ट्रेन पलटावे वाली साजिश के जांच वाले मामला मा आई जा। लखनऊ कैंट के दिलकुशा मा पंजाब मेल के डिरेल करे के खातिर साजिश का मामला गंभीर हो गया है। एटीएस और आईबी की टीम सीसीटीवी फुटेज और मोबाइल नंबर की जांच करती है। बिजली कटौती पर जनता नाराज है। राजाजीपुरम और टिकैत राय तालाब क्षेत्र मा घंटन बिजली गुल रही, लोग भड़क गए। नाराज लोगन सब स्टेशन पहुंच के प्रदर्शन के बाद मा पुलिस बुलावे के पड़ा। डग्गा मार वाहन पर कार्रवाई भय। परिवहन विभाग जौन बा सीमावर्ती इलाकन मा अभियान चलाइस, बिना परमिट वाहन पर कार्रवाई कीस, कई बस और ट्रक सीज कीन गए। एकरी बाद भैया एनएसयूआई और पुलिस मा जौन झड़प भय है। नीट धांधली विरोध प्रदर्शन के दौरान कांग्रेस छात्र संगठन और पुलिस मा तीखी नोकझोंक भय। कुछ कार्यकर्ता हिरासत मा ले लीन गए। एकरे बाद मौसम विभाग के अलर्ट जौन जारी भा बा, आईएमडी द्वारा तेज आंधी और तूफानी हवा के अलर्ट जारी कीन गया है। लखनऊ समेत कई इलाकन मा अगले 24 घंटन तक खराब मौसम के चेतावनी दीन गया है। देश के जौन बड़ी खबर यहाँ है, देश के बड़ी खबर सुन लें। दुनिया भर मा चर्चा बटोरत अमेरिका और ईरान के बीच शांति समझौता होइ गया। होर्मुज जलमरुस्थल दोबारा खुले के फैसला ले लीन गया है, जौन वैश्विक व्यापार खातिर राहत बड़ी खबर मानी जात बा। लेकिन बात और लेकिन जितना दिन लाग बा, उतना दिन लागे सुधरयू मा। तो भैया, शेयर बाजार मा तेजी आई गया है, वैश्विक तनाव कम होत भारतीय शेयर बाजार जोरदार उछाल के साथ बंद भा है। शशांक और निफ्टी नए रिकॉर्ड स्तर छू लेहे हैं। कच्चा तेल सस्ता होए के उम्मीद है। अंतर्राष्ट्रीय बाजार मा कच्चा तेल के कीमत घटे से भारत मा पेट्रोल डीजल कीमत पर राहत मिले के उम्मीद है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी स्लोवाकिया भैया पहुंच गया है। भैया, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यूरोप यात्रा के दौरान स्लोवाकिया पहुंच गए, जहां प्रवासी भारतीयन से उनके जोरदार स्वागत केहे। ऊर्जा और रक्षा क्षेत्र मा निवेश पर चर्चा भय। दिल्ली मा तेज आंधी, राष्ट्रीय राजधानी दिल्ली मा 92 किलोमीटर प्रति घंटा की रफ्तार से आंधी चली, कई उड़ान प्रभावित भय और पेड़ गिर गए, जनजीवन प्रभावित भा। राम मंदिर प्रकरण मा एसआईटी जांच वाले मामला मा आई जाए। अयोध्या राम मंदिर दान प्रकरण मा एसआईटी टीम जांच खातिर पहुंच गए। मामला राजनीतिक और कानूनी चर्चा के केंद्र बना रहा। एकरी बाद नीरज चोपड़ा क वापसी होइ गई बा भैया। भारतीय खेल प्रेमियन के खातिर खुशखबरी है कि स्टार खिलाड़ी नीरज चोपड़ा जल्द दोहा डायमंड लीग में मैदान में वापसी करिहैं। तो ई बड़ी खबर रही। ये अबहीं आप अवधी समाचार सुनत रहे, हम आपको बतावे ले कपिल देव शुक्ल। यह टाइम पे आप अवधी तक पे ई समाचार सुनत रहे। 10 सेकंड में लेट में किंग न्यूज डिजिटल दिखाई पड़त रहा होए। अब हम आपसे बतावे चाहत ही कि पूछता है सुल्तानपुर 8:30 बजे हमारा बहुत बेहतरीन कार्यक्रम, चर्चित कार्यक्रम चलत बा। अब ओहमे चलते ही तैयारी करे भैया, चूँकि चर्चित कार्यक्रम है, बहुत मेहमान जुड़त हैं, लोग आपन आपन चर्चा रखत हैं, लोग आपन बात रखत हैं। तो हम सब अपने दर्शकन से रिक्वेस्ट करब, ज्यादा से ज्यादा प्रार्थना करब कि वह कार्यक्रम में जुड़त जाए, आपन चर्चा में शामिल होए, आपन बात रखें। तो भैया, कल फिर अवधी समाचार का बेहतरीन समाचार लेके फिर आउब हम। आज हम आप सबसे विदा लेबे, क्योंकि हमें तैयारी करे का है। अपने अवधी समाचार तो हमार पूर होइ गए बा। एकरी बाद भैया जौन समाचार हमारे तैयारी चलती बाटे, पूछता है सुल्तानपुर के, चूँकि वो केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर चले, उस पे तैयारी करा है। एक मैसेज आए बा, पांडे स्टूडेंट होए वो क्लास वाले, शुक्ला जी राधे राधे लिखे हैं। भैया, आपको राधे राधे, आप हमारे चैनल देखत हैं, बहुत अच्छी बात यह है। ज्यादा से ज्यादा हमारे शेयर करें, लाइक करें, कमेंट करें, यानी ज्यादा दूर तक ये अवधी समाचार पहुंचे, देश विदेश तक। और कहा जाता है ना कि सात समुद्र के पार पहुंचे, हर जगह, हर कोने में पहुंचे अवधी समाचार। ये आप सबके बदौलत हो पाए। ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें और कल फिर अपने बेहतरीन अवधी समाचार के साथ नए तेवर, नए कलेवर से हम फिर हाजिर होब। आज हम आप सबसे विदा लेते ही। राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।